मालिक, इतनी टाइम होइ गा, अबे पानी लेके अउबे ना भए। हाँ, बात। वो आइ गए, देखाए तो गए, कुछु ले तो हैं, हाथवा में जनात है, कुछु ले बाटे। आवत है तो आवे दिया, पानी पिए के कहिए, पानी न पिए खोए, रिसियार रहा खोए, कोनो हुआ उ नहीं। मनइवे हमहिन का लखत हैं घूम घूम, लागत है पियासा बहुत ज्यादा है। चली जल्दी, नहीं तो गुस्सा आ जाए, पीबन करिए पनियो। अरे चाची, आवा पनिया पी ले सबको भाई, आवा पानी पी ले तू चारा। चला दादी, पनिया पी लीन जाए फिर। चला दादी, चला। तोरे सब जने के आग लाग गया है भाई, 10 मिनट बाद पानी पिया खोए। चला 10 मिनट बाद, यहाँ तब तक लाओ थोड़ा थार चबाए ली नमकीनिया, हमहू तनी तनी चबाए ली जब तक आवत यहाँ। कहाँ हमार नमकीनिया बाटे? अरे चाची, ये वही नमकीनिया, आधा किलो नमकीन लेके आओ और वो लड़का चबा ले हो था। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का है धीरू, बहुत परेशान बाटे, अकेले बैठा बाटे, बजरिया न जाबा का? अरे चाची, मेहररुआ गया है बाजार, हम हियाँ बैठा ही परेशान। जाते जाते ही बोल गया है कि हमरे आवत तक का धोए देहा, नहीं तो आए के बाद हम धोए देबे। अब चाची, हमरे ई समझ में नहीं आवत है कि आए के बाद बर्तन धुले कि हमका धुले। मामला तो हाँ भाई, बहुत गंभीर है। अच्छा अम्मा, ई बतावा, सब कहत है कि कामयाब आदमी के पीछे औरत के हाथ होत है। का हमका बहुत बड़ी कामयाबी पावे का है, तो औरत के संख्या बढ़ा सकित है? का है धीरू, बहुत परेशान लागत है। अरे अम्मा, परेशान नहीं ना हम, इतना ज्यादा पढ़ाई लिखाई जीवन में जरूरी है, कुछ कहे के बातें नहीं ना, पढ़ाई लिखाई बहुत ज्यादा जरूरी है। अब हम पछतात ही। का भा, काहे के परेशान है, कौन कमी है नहीं ना आवत? अरे कल गा रहेन बाजार, सोचेन के हाथ में लिखवा ली गुंडा, गांव में दबदबा बने, रोला बन जे। हाँ, रोला भाई बन जाए के रहा, बनते तो है। लेकिन साला गांडू लिख दिस। भैया, हमका गौरीगंज जाए का है। अरे तो गौरीगंज जाए का है तो जा, हमसे का बतावत है, ले चली तू का हम। रुक जा दीदी, हम बतावत है, ये भ्रष्ट गंवार है, ऐसे जाओ से चली जाओ ऑफिस वजह। तू सब एकदम महा लंठ गंवार है, पागल का तो बैलंडा। तू सारे ज्यादा ज्ञान बनत रहे ना, ज्यादा ज्ञानी बनत रहा। का सारे नहीं के। अरे दीपा बच्ची, सावन में शंकर जी का मनावे चल पड़ी यहाँ का? हाँ, जाते सावन में शिव जी का मनावे, इसे जल चढ़ावे। अच्छा ठीक है, जा फिर शिव जी का हमारे खातिर जल चढ़ा दो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे दीपा बच्ची, जल चढ़ा ले हुआ तो चला घरे। भैया, तू ये रीलिया बनावत है का? हाँ, हाँ, हमइन बनाई थे। का अच्छी लागत वीडियो हमार? अच्छे तो ना लागत, लेकिन गाँव के पड़ जात है ना, यही वजह से लाइक कर दी थे। हाँ दीदी, वीडियो तो हमहू के अच्छी नहीं लागत। गाँव के भाई पर जात है दीदी ना, एक लाइक करे पर जात है। दीपा, अबकी मेरे लगे 100 रुपया बाटा, लिया, देख लिया, और रक्षाबंधन में 100 रुपया देब, 1 रुपया ज्यादा न देब हम। 100 रुपया तो मिठाइया होइ जात है, अबके हम सीधा 500 रुपया लेब तबे राखी बांधब। न लेबू? और जहाँ लिया, जहाँ न लिया, चटनी हो। 100 रुपया से ज्यादा ना देब चटनी हो। कंकलनियो ना देब 100 रुपया से ज्यादा। सुअरियो ना देब। 1 रुपया ना देब सुअरियो। धीरू, जाते बाजार से आज पनीर लौते, बहुत पनीर खाए के मन कहता है। हाँ, बस अब ये रह गया है ना, रोज सुबह दूध, कबो पनीर, कबो छाछ, कबो का, हम लोग वो कुछ ठीक है, हमका मंजन कर दे चुपाई मारे। ना जाबा ना तो जाते अम्मा से बताऊ देबे। बता दीजिएगा, जौन जाके बताओ, को जा बता दिया। अच्छा लिया, ले लिया, 10 रुपया बचे, सिगरेटे पी ले हम। ला, फिर सिगरेट के बात यहाँ चला जाता है, नहीं जाए इतना हम। मैं जानता हूँ कि आय, मोदी रील बनावे लागे का? पर लीक फ्रेंड्स, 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 पता नहीं कौन एक ठी वीडियो बने दे बाटे, सब यही पे दीवाना होइगा बाटे। अगर हमका कौनो दिखाई गए ना मोदी के रील बनवा, तोके दढ़िए पहले उचारब। फ्रेंड्स, मैं जानता हूं कि पेपर लीक ये कोई मामूली विषय नहीं है। लाखों विद्यार्थी रुको जरा। ढेरो अबकी रक्षाबंधनवा निचकाता, का देबा? लेकिन हम तो भैया 500 रुपया लेबै। 500 रुपया? 500 रुपया नहीं तो ठेंगा बतावत यहाँ 500 रुपया। कमाई धमाई एको रुपया नहीं, बेरोजगार खुदे हम टहरत ही, 500 रुपया चाहे इनका। नाही, नाही, बिना हम 500 रुपया ले राखी ना बांधब। चाहे रखिया बांधे, चाहे नाही, लेकिन कुछ तो दिमाग लगावे के पड़े, नहीं बेइज्जती हुई जे यार। बहुत दोगला बाटे ती। भाग, भाग जूते, भाग। नमस्ते बच्ची, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बच्ची, अबकी हम प्रधानी के चुनाव लड़ा चाहत ही, तो अगर कौनो समस्या हुए तो बतावा, हम हल कर देबे जीते के बाद भाई। प्रधान जी, कौनो समस्या ज्यादा तो ना है ना, इहे कॉलोनिया बनवा देता और नाली हमरे घरे के बनवा देते बस। अरे बच्ची, घर, अरे घर कच्चा, अरे ये घर तो हम देखे नहीं पाए इतना दिन होइगा। घर अबकी तहार बन जाए, अबकी पूरी नलियो बन जाए। और बताओ कौनो समस्या हुए तो? 15 साल से प्रधानी करता, अबे हमार घर तू का नहीं देखा कि कच्चा है कि पक्का। अबकी नहीं जीते के बाद तू का का करबा? अरे, अरे बच्ची, गाँव में कतो निकरे के टाइम ही नहीं लगते, का बताई। अबकी हम सोचत है कि प्रधानी जीत जाइत ना, तो एक ठी टॉप मॉडल स्कॉर्पियो निकलवा दी, गाँव गाँव लेके घूमी तो समझ में आई चाहिए हमरी, देखाई अबकी। प्रधान जी बेफालतू है, तू 15 साल से प्रधानी लड़त है, जिंदगी में काव पाया काव खोया? अरे बच्ची, जौने चीज से मिठाई बनत ना, ओका खोआ कहत है, और जो चारपाई में लगा होत है, ओका पाया कहत है। लिखाए बाटे का पोस्टर में शिक्षित, आवत जात नहीं, कुछ नहीं, करिया अच्छर भैंस बराबर है। बहन जी, कमरा कहाँ बनवावे का है? कमरा वहाँ बनवावे का, चला दिखाई। चलाओ। मिस्त्री साहब, यहीं कमरा बनवावे का है। बहुत बढ़िया जगह है, एक नंबर के कमरा तो बन जाए बहन जी, बहुत बढ़िया बनी कमरा। तो मिस्त्री साहब, जौन मतलब बड़ा सामान हुए, भारी सामान हुए, ओका बोल दिया, हम लिख ली, और तो चुटुर पुटुर सामान तो बीच बीच में आवत रहे। तो बहन जी, कॉपी और कलम लेके आवा, हम बोल दी, बढ़िया लिख लिया सामान। बोला मिस्त्री, का का लावे का है? हाँ, तो लिखा, 10 बंडल बीड़ी होइगा, और माचिस दो ठवर, और 15-20 ठी गुटखा, ठीक? और चाय तो तीन टाइम बना के पिलवाइन देबू घरे पे, और बाकी सामान चुटुर पुटुर आवत जात रहे। मिस्त्री साहब, इतना सामान तो लिखवा द्या, ईंटा, गिट्टी, सिलमिट, मोरंग, ई सब कब आए? अरे, तो चुटुर पुटुर सामान आई, तो बीच बीच में आवत जात रहे, का टेंशन लेती है तू? कौन है रे?